सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तूने बहू न समझा, बहू को समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। अरे ये मोटका, मोटका हो, अरे 12 बज गए, खाना वाना मिली कि नाहीं? हाँ, तोहरे रसोइया में का होत है? हाँ, इतने देर से घुसी है, खाना वाना अबिन कुछ मिला नाहीं, 12 बज गए खाए कई। अरे अम्मा, तोहरे बहुत भूख लागत है। अबहीं तो चाय पकौड़ी दई के आए रहन, दो ठो पूड़ी, नाश्ता कियो, इतना जल्दी भुखाई गयो? आ ये मोटका, तू हमार पेट निहरबू अब खाए पिए का, हैं? हमार जय दाईं मन कही तय दाईं खाबै हम। तोहरे में बसी टिकी है कि तू हमरे में बसी टिकी है, हैं? तू हमें निहार पैबू, हमार पेट निहार पैबू? हमार जितना मन कही हम उतना खाब। अरे हम कुछ कहत नाई है, हाँ बैठो खाना निकाल दे। हम तो यह कहेन है कि इतना जल्दी भुखाई गयो, जब 10 बजे पकौड़ी और पूड़ी चाय पी खाई भाई तो 12 नाई बजी खाना में का? खाली बूढ़ा हमरे में नुक्स निकाले के चाही तुहे बस। अच्छा करकच ना कर, खाना दे, खाना हमें दे जल्दी से, हम खाए के जाई। हाँ, इतना पानी बरसत है कि एकदम सांस नाई लियत है। हाँ, ई तो जनबू कि पानी बरसत है, लेकिन नाई सोचबू गैस चूल्हा निकाल दे, इतना दिक्कत होत है खाना बनावे में। लकड़ी आज जरत नाई रहा, एकदम भीगा रहा है, और खनवा टाइम टाइम से सबका चाही। देबै खनवा कि नाई देबै? बैठो, निकालत ही बूढ़ा। भाई बहिन, हम्मे तो लागत है जैसे पहिले दुलहिन दुलहा में गन्ना बन्ना बैठावत रहिन, अब के समय में हम्मे चाही कि पंडित कहे कि सास और पतोह और नंद कई गन्ना बन्ना बैठावे। काहे से अब तो पति पत्नी में दिक्कत नाई होता, लेकिन सास और नंद और पतोहे में तो बहुत दिक्कत होवे लाग। पहिले यनही में गन्ना बैठवाई, देखे के चाही कै गुड़ बैठत है। हाँ, हले बूढ़ा, खाई लियो। काव रे, काव दिहे है खाना? हम्मे रोटी सब्जी ते दिहे है। अबहीं सुबहिया तो खाए नाई पूड़ी, और फिर रोटी सब्जी दे दिहे। हाँ, ई ते काव कराही में बनाए है अपने खातिर, हाँ? धनिया के पत्ती वत्ती डार के, हाँ? ते ताजा दाल चावल अपने खातिर छौके है, हाँ? और हम्मे ते वैसे दे दिहे है रोटी सब्जी। जा ये बूढ़ा, तहार दिमकवा कहाँ गए बा? सहिए कहे हैं कि बुढ़ौती में सठियाई जाथिन बूढ़े। हाँ, अब मने बताओ, रोटी सब्जी, पकौड़ी सब्जी बनाए रहन, आलू बैगन कुल दिहे है। हम सोचन अरे दू ठो रोटियां खाई ला, तब चावला दिए, चावल दाल बनाई हुई छौके ना ही दलिया, और ई दाल चावल ई रतिया के रहा है। तनी हम सोचन कि लाओ छौक दे, बहाए ना जाए, हम खाई लेब। इतना गलती होई गई और का। अब अगर खाए चाहो बूढ़ा तो खाई लेव, इहे दे दी तुहे निकाल के, इहे खाई लेव। नाई, वही खाओ तू बासी। का करे के इतना बचाई दिया तू कि बासी बच जाए, हैं? इतना बनावे के चाही खाना, इतना बनावे के चाही कि ना बासी बचे ना कुत्ते खाए। हाँ, इतना मने बताओ, बासी इतना महंगा महंगा चावल और कुल बाटे, बासी छौको, हाँ? ई कौनो ई तरीका हो, यह जुन का यह जुन खाओ, वह जुन का यह जुन खाओ? का तोहरे लोग सुबेरे सुबेरे शुरू कइ दिया था, हम समझ नाई पाइत, हैं? राम भजन, ई सुबेरे सुबेरे बाहरे तक जात है, बताओ ले, कितनी बदनामी बेइज्जती है। है अपने माई के समझाओ, हैं? मने बताओ, पूड़ी से पकौड़ी कुल खाए रही, तब्बो आए हमरे ऊपर हरहरात ही कि समय से खाना नाई बनौतू। ओकरे बाद रोटी सब्जी दिए, हम सोचन अब चावल बाद में देबै और दाल, तो ओकरे बाद हमरे ऊपर छनछनाए लागी। है थोड़े से बासी बचा रहा, हम सोचन कि ला छौक के खाई लेबै, वहू खातिर छनछनात ही। इनका कौनो तरीका होई, हैं? इतना हस्तक्षेप करे के चाही? अरे नाई रे बाबू, ई झूठे ही बोलत है, तीन में तेरह लगावत है, आग लगावत है। हाँ, एकरे इहे तो आए बस शुरू से। हाँ, बताओ, हम इहे कहन कि हमें फिर काहे रोटी सब्जी दे दियो। आ ई का बासी तरीका, कौनो बासी बचाई और यह जुन के वह जुन खाई, यही के नाते कहे नहीं कि बासी नुकसान करत है। नाई, हम्मे ई बताओ अम्मा कि दुई कौर खाए से तुहई मतलब है, और बासी बचे काव है, काव नाई, सरदर्दी तू काहे झेलत हू? हाँ, बताओ, ऐसन युग चलत है कि पतोहे दुई कौर दई दिया बनाए खाए, उहे बड़ी बात है। और तू पतोहे ठीक पाए हो, दुई कौर बना बनावा पावत हो, लेकिन तहार बैठत नाई है। कौन जरूरी है तुहे इतना हस्तक्षेप करे खातिर? जा दहिजरक पूत कानी कहाँ का, यही खाओ खाना, हम्मे नाई खाए खाई। मेहर बसा कानी कहाँ का, मेहरी का यही बड़ाई बतुआई हमसे। हाँ। का मोटकी, तेहू नाई शांत रह सकते? अम्मा खाई नाई, रिसिया के भाग गई, हैं? मने बताओ, कौन जरूरी रहता हरदम मुँहे लागे का, कौन जरूरी रहत है? उ हमार गलती नाई है, तोहार गलती है। हाँ, काहे आज चिक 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 बोले लाग्या? हमरे सास पतोह में होत रहा तो तू का करे के आई गया? हाँ, तोहरे चाल पे अम्मा खाना छोड़ के गई हैं, हमरे चाल पे नाई। हमरे सास पतोह में तो हुआ करत है चिक चिक 24 घंटा, लेकिन का हमरे सब खा पी अब थोड़ी ना छोड़ देई थई। हाँ। जैसे तय है और वैसे अम्मा है, तोहन के बीच में बोले लायक नाई है, वहीं कट मर जाओ। जाओ, हमहू नाई खाब, मोटासा ही तू अकेला भरो। अब खाओ, और चाहे केहू जनी ना खाओ, हम बनाई के रख दिहन, हमार उ खतम होइगा फर्ज। बनाई के इतने मेहनत से खाना बनाई, ओकरे बाद तोरे सबका नौटंकी आवत है, हम नाई खाब तब नाई खाबै। हाँ, जौन मन कहे तौन करो, हाँ। का नहीं केकर मुँह देख के उठे रहन कि आज पूरा दिने खराब होइ जाई। हाँ, एक तो इतना पानी बरसत है कि ड्यूटी नाहीं जाए मिलत है। बताओ, आजकल के बेटवे बिटिया केथू करम के नाई है। बताओ, मेहरी गलती नाई, हमरही गलती लिहिस है। आजकल के बेटवे ऐसे होइ गए हैं। बताओ, महतारी पाल पोस के चूतिया होइ जाए, आए बताओ ले। घोर कलयुग चलत है, हाँ, घोर कलयुग। ये अम्मा, अम्मा हो। का मोटका, यहाँ से चलिए जाई, वहाँ आपन मुँह ना देखाई। यहाँ से चलिए जाओ मोटका, तोहरे नाते हमार बेटवा हम्मे उल्टा सीधा कहिस है, तोहरे नाते। ये अम्मा, एक ठी बात बताई, देखो, खाना से दुश्मनी नाई करे के चाही। अगर हमसे गुस्सान हू, हमार गलती है तो हमें गरियाई डारो, हाँ, लेकिन खाना से दुश्मनी नाई करे के चाही। तहार फेवरेट और खिचड़ी उड़द वाली बनाए के लेके आए हैं अम्मा। हम सोचन अम्मा के हमरे जौन पसंद रही, अम्मा हमार उहै खइहैं, हाँ। और अम्मा, इनमें हमार कौन के गलती है? ये तोहरे बेटवा के गलती है। तहार बेटवा के, तोहरे बेटवा के बोलही के ना रहा हमरे लोग के बीचे में। हमरे लोग आपन निपट लिए, सास पतोह होई, माई बिटिया होई, हमरे लोग अकेले निपट लिए होई। गलती तो तहार बेटवा के है ना। हाँ मोटका, ई सोचे वाली बात है। हाँ, आखिर में हमरे तोहरे तो हरदम ऐसे होवा करत है। ई का करे दहिजरा पुता बोलिस है, ई का करे के बोलिस नतिया गाड़ा। हाँ, तो उहै कहा थी अम्मा, गलती हमार ना है, लो खाई लो, लो खाई लो अम्मा हमार। तोहरे कहे मोटका खाई लेती, हाँ, नहीं तो खाइत ना हम। आज हमार दिल छन्नी छन्नी होई गए टूट के, हमार बेटवा हमसे यस कहिस बोलिस है, हाँ। लेकिन तू ना कहे होती ना तो हम नाई खाइत, हाँ। पतोहियन में नाई गलती होत है, बेटउवन में गलती होत है, हाँ, हम तो आज जान लिहन है। हमरे ये पतोहियन में नाई गलती, हमार बेटउवे गलती है, हाँ। अब देखो भाई बहिन, काना रहे काना कोचि जाए, हाँ। अब बूढ़ा अगर गलत रही हैं, तो हमरे मनसेधू अगर इन्हें गलत कह दिहिन, तब इनके दिल छन्नी छन्नी होइ गई। लेकिन का है, ये बुढ़ौती में रिसियाई जइहें, खाना न खइहें, तो उहै हमरे झेले के पड़ी, ऐसे बढ़िया मनाए दनाए ली, कैसो खाई लिए। नमु नमु नमु। मोटका बहुत नीक खिचड़ी बनाए रहू, होय चाहे जौन, हाँ। अरे अम्मा भागो, बरसै लाग, भागो, भागो जल्दी, भागो। कि भगवानो कौनो पता नाई है कब बरसै लागे, हाँ, कौनो पता नाई है। बताओ, अभी इतना बढ़िया मौसम रहा है, बरसै लाग। अरे अम्मा, ई तो 10 मिनट का गए रहा बारिश, कल ही जो अकताई गए परसों से, इतना बारिश, इतना बारिश, हाँ। ये मोटका, एक ठो बात कही, हाँ, बात कही, एक ठो गुस्साबू नहीं? कहो अम्मा, कही डारो। ये मोटका, अम्मा बरसाते में तो चाय पकौड़ी खाए के मन कहा था बहुत तेज से। जा बूढ़ा, सुधरबू नाई, अबहिन ये खाना खाई है ना, कौनो जरूरी है पकौड़ी बनाई दे, हैं? कौनो जरूरी है? अच्छा, गुस्सात काहे है? तोर नाई मन कहा था तो ना बनाओ, बाद में बनाई है, गुस्सा हो ना। अरे अम्मा नमस्ते। अरे अम्मा राम राम। अरे ये का बिटिया दामाद बाबू आयो, लेकिन खबर ना आई की हो? अरे अम्मा, अपने ही घर में कौन खबर दिए खाई? हम सोचन अपने नैहरे जाई थई, तो खबर का दे? नाही नाही, बहुत बढ़िया कियो, आओ आओ बैठो, बहुत बढ़िया। देखो, ये केहू के बतायो ना कि हम 2-4 महीना खातिर नहीं आए हैं दोनों परानी। हाँ, अब यार बरसातो रहा, सोचन चलो भौजी गरम गरम पकौड़ी खियाई है। हाँ, अब कहो ना 2-4 महीना खातिर हम यहीं ही रहे कहीं। हाँ। ए, का घुसुर फुसुर करत हो दोनों परानी? अरे कुछ नहीं अम्मा, ये कहा थी भाभी नहीं दिखाते, कहाँ है भाभी? अरे मोटका, ये मोटका, देखो के आया है, देखो के आया है। अरे भौजी राम राम। अजय नीके रहा भैया, ठीक ठाक से रहा, भगवान सदा सुहागन रखे हमरे नंदो का, जोड़ा सलामत रहे। और भौजी का हाल चाल बा? ठीक बा बहिनी, ठीक है। आवत रहो, बतायो ना, जनायो नहीं कि हम आवत हन। अरे भौजी, अपने नैहरे आवत रहन, एमे जनावे कौन काम है हम्मे है? हाँ, नैहरे में हम्मे पूछ के आवे पड़ी? अरे नाई हो नंदो, जैसे हमार घर वैसे तहार घर है, हमसे पहले तहार घर हुए। और का, देखे हमार पतोह कितना नीक है, हमार पतोह बहुत नीक है। हाँ अम्मा, तोहरे पतोह के आगे तो केहू काबिल है ये ना है। आज तक तू बिटियन के अहमियतिये ना दियो जितना अपने पतोहन के। अरे जे जौने लायक रही वही लायक कही जाई, हमार पतोहिया बहुत ही अच्छी है, तो हम अपने पतोहिया के बड़ाई नहीं करब। जा मोटका जा, इनके सबके चाय पिए के, पानी के व्यवस्था करो, खाना पानी के। ठीक है अम्मा, करी थई। कहो, ई तो तहरे भौजी बहुत गजब कई देखात ही, बहुत सुंदर स्मार्ट ही। तहार छिछोरीपना शुरू होई गई कुली जगह। और या छिछोरीपना ना कि हमारे नैहर हो, कूच जाबो, हाँ। मने पहुना के आए 2-3 महीना होई जात है, और इनके सब अपने घरे नाई जइहें भला, पहुना कौनो काम नाई करतीन। अब बिटिया से कही नाई पावत ही, मने 3 महीना होई गए नैहरे आए, और एक्को दिन तिरिहे ना दूनो परानी, हमार बेटवा लायक कमाए, का ओकरे पतोह बनाए बनाए खियावे मेरे मेरे कई। हाँ, इतने में तो हमार बेटवा पतोह एकदम लूट उठी हैं। हैं, आज बतुआई बिटिया से कि 3-3 महीना होई गए नैहरे हैं, टिकी हैं, दुनिया काव कही गाँव गढ़ी हैं, ससुरारी कब जइहैं। ये अम्मा, अम्मा हो, हम बहुत कचाई गई, जान लियो। अरे का होई गए पतोहिया, यहाँ का होई गए? अरे जौन तोहरे दमाद दमाद हैं, हाँ, उनका नियत बिल्कुल साफ नाई है। आज हम नहाई के और आवत रहन तो बहुत गौर से देखत रहिन है। हमें इनका लक्षण कुछ ठीक नाई लागत है, जान लियो। हाँ, और 3 महीने दोनों परानी एक बसा टिका ही ना, अपने घरे ना जइहें का? हमहू कचाई गई, हमहू ज्यादा कचाई जाबे तो हमहू अपने नैहरे चल जाबे अम्मा, जान लियो। अरे ये अम्मा, अम्मा हो, कुछ सुनो है? का होई गए बेटवा, या कौन बात होई गए? अरे, ई जौन तोहरे दमाद आई बैठा है ना, अपन नौकरी धौकरी छोड़ के, हाँ, और आई कहीं बैठा है ना, यहीं बसो बासी रही है, घरे ना आई जइहैं अपने। हमें कुछ सूचना मिला है। अरे का भैया, तू काव कहत हया? हाँ अम्मा, सही कहित है। और कान काहे का पहुना का आदत नाई सही लागत, आय? और दखिनहिया आई रही है कल्हियाँ, ओकर हाथ हुआ तो पकड़ लिए रही नाई कि भौजाई हो या है वा है। और ई कुली अम्मा गलत हो, ही मार खाई जइहैं, भले अम्मा पहुना होई घर कई, और हम कुछ कहि नाई पाइब भैया। और कब्बो गलत देख लिया तो दुनिया से पहिले हम ही काढ़े लागब, भले दमाद हो हमार घर कई। अरे झिनकुआ का पापा, हमहू तो इहै बतिया कहित है, नीयत उनकै साफ ही नाई है, घर में उनकै नीयत साफ ही नाई है दमाद जी कै। हाँ, मने बताओ, हम नहाए के निकरत रहन, बहुत गौर से ताकत रहिन है, और कहत हइन, भुनकत हइन कि भौजी बहुत मस्त ही, या है, वा है, भौजी बहुत खूबसूरत है। हाँ, मने कुल हमें अच्छा नाई लागत तरीका, जान लो। ई तो बहुत टेंशन के बात है। अब अपने घर से कैसे भगाई हम यहाँ, काव तिगड़म लगाई ऐसन? हैं, हमार बेटवा पतोह बर्बाद होइ जइहैं ऐसे। अब गाँव में इज्जत नाई रहि जाई, मुँह देखावे लायक नाई रहब। हैं, ऐसन है मोटका, तू चल जाओ नैहरे। हाँ, मोटका, तू जा, चल जाओ नैहरे। और ये चल जाए तुहें लइके ससुरारी। और दोनों जनी एक हफ्ता बस टिका रहि जाओ, ओकरे बाद हम बताइत है इन्हें। हाँ, ठीक है अम्मा, हम चली जाइत है नैहरे इन्हें लइके। हाँ, चलो झिनकुआ के पापा, चलो, हमें लइके हमरे नैहरे, और वहीं एक हफ्ता 10 दिन आपो रहि जायो। हाँ, तब हम इन्हें बताइत है। ठीक कहे रे मोटकी, चल तैयार होइ जाए, चल तोका नैहरे छोड़ि आई। ऐसन है ई बात, तू नैहरे जात हो, ई बात पहुना के और इन्हें बिटिया के पता ना चले। चुप्पे से जाओ, अभी न सौते हैं न सब जनी। हाँ। ठीक है अम्मा, ठीक है। अब वहीं जब कई कई खाए के पड़ी तब पता चली। हाँ। अरे ये अम्मा यार, 10 बज गए, भौजी चाय नाश्ता नाई दी। हाँ, हम चाय नाश्ता गोरत ही कमरा में। का भई अम्मा, कौनो बात होइ गए? अरे नाही बहिनी, कौनो बात नाही होइ गए। कही दे हमहू अभिन चाय नाश्ता ना किहे है, जाए बना लाओ चाय नाश्ता और कई लेवा जाए, काहे से कि मोटका है नाही और तहार भैया गइन ससुरारी मेहरारू के लइके, ऐसन है ओकरे भौजाइया के तबीयत खराब होइ गए, तो चटपट में फोन आए और चली गई देखे अपने भौजी के। और कहत रही भौजी नाई सही होइहैं जब तक आइब नाई, हमें लागत है कि कम से कम 20-25 दिन के लिए गए उ। काय अम्मा, ई कौनो बात हुआ थई, हैं? ई कौनो बात हुआ थई कि ऐसे झटपट में चली गई? अब बताओ, हम चाय नाश्ता खाना बनाए पाई? इतना दिन पे हम नैहरे आए ही, तो सुख न कर पाई का? जैसे नैहरे आई थे तैसे चली जाती हैं। ऐसा ना है, काहे तू अपने नैहरे ना आए हू का? तू अपने नैहरे आ सकत हू तो उ नाई जा सकत हमार पतोह अपने नैहरे? अरे अम्मा, तोहरे बहुत पतोहिया के ओर से बोले आवत है, जितना पतोहिया कहत है उतने करत ही। हाँ, पतोहिया के बस में होइ गई हूँ। अरे का होइ गई हमार मैना, काहे गुस्सात हिउ, हैं? का होइ गई अम्मा से, काहे झगड़ा करत हिउ? बेशरम कानी कहाँ कई, हमरे सामने मैना या पैना करत ही। हाँ, एकदम बेशरम, ई दमाद हमार कान कहाँ से होइ गई? हम धे अगर दमाद ना होती तो चप्पलवा मुँह एक कइ देती इनके हरकत पे। ऐसा ना है कि भौजी गई अपने नैहरे, हाँ, बिना बताए बताए, और नैहरे चली गई, अब हमही का बनावे खियावे का पड़ी। हाँ, चली चाय नाश्ता बनाई तब खाना बनाई। का भौजाई चली गई नैहरे? हाँ, एक दाई बताए होती, मने बताओ। अब भौजाई नाही तो घर में हमार मन कैसे लागी? अच्छे न लागी। अरे दमाद बाबू, ई कौनो बात है? हाँ, यस कहो ना, नहीं तो हमरे भाई पटीदारन में ई गंदा असर पहुँची। हाँ, ई का पतोह ना आवा हमार तो तोर लोग का मन ना लागी। अरे घरा बाटे, घरा हमार पतोहिया नाई लइके गए बाटे ना, घरा यहीं छोड़ के गए बाई। दोनों परानी बनाओ खाओ रहो। अब ऐसन है पहुना ना कि ई सुखे है नहीं, तो भैंस वैस तनी भर खोल दियो, चरि लेई, ओकरे बाद बांध दियो भैंस वैस। हाँ, जाए चराए लाए पहुना। ऐसन है, हम आज तक अपने घरे ही कुल काम नाई किए है, ससुरारी में हम ही कुल काम करे भाई। चलो ठीक है अम्मा, कौनो बात नहीं, अब्बे हम चाय नाश्ता बनाए लाई थे, आ तू हो जाओ भैंस खोल दियो, चल ले। हाँ, तहार दिमाग खराब है बा, नौकरी चाकरी बैठा है छोड़ के, और कम से कम फ्री फंड में खाए तो मिलत है। हाँ, फ्री फंड में खाओ अपन, कम जैसे वहाँ बना खात रहन वैसे यहाँ बनाए खाबे, और जैसे वहाँ काम करते हैं वैसे ही काम कराए, और का। अब इनके लोग के हम मजा चखाई भाई, इनके लोग के, मने इनके यस बिटिया दमाद थोड़ी ना रहे कि अपने बेटवा पतोह के पतरी थमाई देई हम। अब इनके लोग के बताई हम। बताओ, इहै हमार इहै अब पेशा रहि गए है कि ससुरारी में आई के भैंस के चारा खियाई? आई बताओ, हमार इहै इज्जत रहि गए है, आए? बताओ ले, इतना इतना कपड़ा तो हम अपने ससुरारी में कब्बो नाई धोए रहन है, जितना यहाँ कपड़ा धोवे पड़त है। हाँ। ऐसन है, अभी न कुछ बिगड़ा नाई है। हाँ, चलो ऐसे घरे भाग लेवा जाए, और वहाँ कौनो छोट मोट नौकरी कइ लेब, और चैन से दोनों परानी खा पियब रहबई। और यहाँ ससुरारी में भैंस चरावे के हिम्मत तो हमार नाई बाटे, जान लियो। अरे हमरहू कुछ इज्जत है कि नाई है? सही कहा थे, हमहू काम नाई कइ पाई थे यहाँ कहीं। हाँ, अपने घर के काम अपने घर के काम होत है। हमरे घरे इतना काम रहा नहीं जितना यहाँ काम बा। हाँ, एक तो माई दिन भर खाती, दिन भर खाती, के बनाए पाई उतना? वो भौजिया का हिम्मत है। हाँ। ऐसन है, बिना बताए माई के अपने बताओ ना, हाँ, और चल चला जाई। काहे से बूढ़ो के मन नाई है कि हमरे लोग जाई, काहे से काम उनका होता है। हाँ, बेटवा पतोह रहिहैं तो बहुत कूद कूद काम करिहैं, और यस बूढ़ा बैठका धइ लिहे हैं। हाँ, और चलो हमरे सब अपने घरे चला जा। बहाई कपड़ा तक, हाँ, हमरे बस का नाई है। चलो, चलो मनसेधू, चलो, चलो। चलो हमार मैना, चलो। चलो, अब आए ऊँट पहाड़ के नीचे। हाँ, इनके लोग गइन, अब अपने बेटवा पतोह के बुलाए ली। हाँ, हाँ, हेलो बेटवा, आई जाओ, तीर निशाना में लग गए। हाँ, देखियो राम प्यारी, हमार प्लान सक्सेसफुल होइ गए। हाँ, अबहिन हमार बेटवा पतोह नाई आइन, कहाँ रह गइन? अरे अम्मा, गोड़ छुअत ही, पतोहिया तहारे आई गए। अरे पतोहिया, कहाँ गए बेटउआ हमार? ए अम्मा, हम्मै इसे घरे छोड़ के चला गए ड्यूटी अपना। अच्छा, देखे पतोहिया, कौन मेर 1 मिनट में इनके लोग के 9, 2, 11 किहेन, देख लिए? हाँ अम्मा, देख लिहन। हम जानत नाई रहन कि हम्मै इतना मोहात ही, लेकिन हम जान गएन कि अम्मा हमार अपने पतोहे के बहुत मोहात ही। अरे मोटका, ई खाली पतोहियन के गलतफहमी रहत है, हाँ, कि बिटियवन के ज्यादा मोहात ही, लेकिन जौन सही तौन सही, जौन गलत तौन गलत, चाहे उ बिटिया चाहे पतोह होय। हाँ, हम न्याय एक जैसन करत हन। हमरे पतोहे के साथे गलत भई तो हम देख पाइब? हमार पतोहिया हमें एक लोटा पानी दियत है। हाँ, हवा बिटियवा के 2 दिन बनावे खियावे परि गया, तौन बिटियवा भाग लिहिस चुप्पे से। हाँ, तो हमार बिटियवा हित है, हम बिटियवा के ओर से करब तरफदारी, हम अपने बेटवा पतोहिया के परई थमाई देबे? अरे ये पतोहिया, एक बात कही। का अम्मा, का कहत हिउ? ये पतोहिया, जा एक कप चाय पकौड़ी छान ला, बहुत मन कहत है, जब से ते गए तोरे हाथे खाए नहीं। अच्छा अम्मा, अब्बै लावत ही। देखो भाई बहिन, ई बूढ़ा के फिर शुरू होइ गई। हाँ, ई बूढ़ा के फिर शुरू होइ गई चाय पानी। और हम नाई रहन तब इनके का हुअत है? बताओ, जब आई गए फिर इनके चाय पानी और फलान ढकान। ठीक है अम्मा, जाई थी, लाई थे बनाई। चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। अरे अम्मा, गजब होई गई, गजब होई गई अम्मा हो, गजब होई गई। ये का होई गा पतोहिया? जैसे लागे सांप सूंघ गा, का होई गा, का होई गा बताओ? अरे जौन नंद नंदोई आए रहिन दोनों जनी ना, आ हमार पूरा गोदरेज खुला है, आ कुल जेवर और पैसा गायब है, किचन में के सारा सामान कुल गायब है। और जाई के देखे रहे अंदर में कि बाहर में से कुल सामान लइके नदारत, हमार बढ़िया बढ़िया महंगी महंगी साड़ी कुल गायब। ये सही रे पतोहिया, सही कुल जेवर उवर लइके कुल गायब होई गइन पहुना बिटिया रानी हमरे। अरे बाप रे बाप, एनहन तो दुश्मनो घरे नाई छोड़िन, बताओ ले। हाँ, अपने नैहर से चोराई के सामान भागल ही। अब बताओ, अब का होई? अरे अम्मा, अब कुछ करो, हमार सारा सामान कुल बढ़िया बढ़िया कीमती हार वार रहा, पैसा रहा, झिनकुआ के पापा जौन LIC वलाईसी करे रहिन जमा, उ कुल पैसा कुल लइके नदारत होई गइन। बताओ, हमरे तो जैसे हार्ट अटैक होइ जाई अब दादा, कैसे कैसे का होई? ऐसा ना पतोहिया, चल, चलो ओकरे किहाँ। हाँ, चल रिनवा किहाँ तो, और दमादो बाबू चल, का आज बुझिहैं कि केकरे पाला म पड़ा है। बिना बताए चल, अब्बै इनके सबका सरप्राइज देइत है। हाँ, इनके सबका अब्बै सरप्राइज देइत है। सोचे होइहैं बूढ़ महतारी जाने ना पाई हमार, अब भौजी है ये ना है, नैहरे से पता नहीं कहिया आई हैं। अब चल उनके चाल उन्हीं पर भारी होई, चल, चल पतोहिया चल। हाँ अम्मा, चलो, चलो आज उन्हों काला चिट्ठा खोल देवा जाई। हाँ। होए चाहे जौन है रीना, ससुरारी गएन बहुत माल पानी मिला बहुत ही। हाँ, हम तो हमरे लोग के खर्चा 2-4 महीना चली जाई। हाँ। ए हाँ मनसेधू, कउनो टेंशन नाई है, तू पकौड़ी खाओ। हाँ, अरे हम बेसनवा सेसनवा तक के लइ आए रहन है, हम जानत रहन घर मा कुछ बाय नाई, नौकरी छुटि गई है। हाँ, यही नाते कुल उठाए ला रहन। हम सोचन कि भौजी है ये नहीं, माई इतना देखे ना पइहैं, कुल ले आए। और कुछ दिन के बाद गए जब हम का जानी चोरी होइ गई, हमें का पता है, हम तो चली आए कहिए ना। बहुत तोहरे लोग चाय पकौड़ी काटत हौ। हाँ, हमें लागत है हमरे घर के पलियटवा चोराए के तोहरे सब लाए हौ। अरे, अरे रीना, ई तो अम्मा, अम्मा हुई। अरे अम्मा, तू आई गई हमरे किहाँ? आओ, आओ, बैठो अम्मा, आओ पकौड़ी खाई ले, आओ। हमें तोर पकौड़ी नाई खाए खाई, जौन हमरे घर से सामान चोरी कई के ला है, उ हमें दे दो, हम जाई। आई रे अम्मा, ई कैसन अबजस लगावत है उ चोरी हमरे लोग के ऊपर, हैं? हमरे अपने बिटिया दमाद के ऊपर चोरी लगावत हू, हमरे लोग चट्टा है। ऐसन है अचंभा में ना हो, हमरे पतोहे के जितना जेवर बिखा चोराए, कीमती साड़ी कुल लाए हो, और किचन का आधा सामान अधिया दिए हो तोहरे लोग। ई कौन तो कहो, अरे नौकरी छूट गया रहा, बताए वो दिन कुछ पैसा वैसा धई के लगवाई उठा होत नौकरी, या बताए के तोहरे सब रहा होत 6 महीना, 9 महीना, का परवाह नाई रहा, लेकिन तोहरे लोग गजब आँखी मा के काजर काढ़ लिहा। बताओ, यस क्यों करत है? हे अम्मा, बहुत बर्दाश्त कइलिहन तार, अब नाई बर्दाश्त करब। हाँ, हमरे मर्दे के ऊपर चोरी के आरोप लगावत हू, हमरे लोग तुम्हें चोट्टा बुझात है का? उल्टा चोर कोतवाल के डांटे, बताओ ले। एक तो हमरे घर के सारा धन चोराए लाऊ, उल्टा हमसे जबान लड़ावत ही। अब्बे थपियावे लागब, दिमाग तार दुरुस्त होइ जाई। और नाई तो सीधे जेवर गहना कुल हमरे पतोहे का बिखो लइ आओ। हाँ, सामान तो तू खाए पी डारो, इतना नीच नाई है, लेकिन जौन जेवर बिखो हमरे पतोहे का बाटे, ओका कुल इज्जत से लाइके धई दियो, और नाई तो अब्बे हम पुलिस बलाइब। अरे अम्मा, कउनो गलतफहमी होइ गए होई। हाँ, यस काम भला हमरे बचन करब, यहाँ होई तो तोहरे बिटिया दमाद होई, हैं, अपने ससुरारी में यस करब, यहाँ हमें इज्जत का परवाह नाई है। तोहरे सबका इज्जत का परवाह रहत तो तोहरे सब ई करम किए होत, हैं? चोरी किए होत ससुरारी में जाई के। अगर ई करी सब हमार बिटिया चोरी तो तुहैं डांटे के रहा ना, लेकिन जब हमार खुनवे उ होई गए सिक्का खोटा तो तोहार का, तब्बे तो तोहार बाना के लागई। मने बताओ, नैहरे से चोरी कई के भौजाई के सामान ले आइस, हमार बिटिया इहे संस्कार दिहे रहन है, हैं? बताओ, हम तो पछताए नाई ओरात है कि बताओ, गयो 4-5 महीना रहबो किहो, खायो पियो, ओकरे बाद वहाँ के सामान चोरा के लेके हमरे पतोहे के चढ़ा आयो। अम्मा, फिर तू उसे कहत है, अब गुस्सा लागत है, इज्जत से चली जाओ, महतारी हो, यही के नाते इज्जत रखा। रखत है, हाँ, और नाहीं तो हाथ पकड़ के बाहरे कइ देइत, हाँ, और यहाँ से जाओ, अब दिमाग ना खराब करो मूड, हाँ, बहुत दिमाग खराब करत हो। अरे ये ननदो, ननद हो, इज्जत रखित है। हमरे सास तनी कम जवाब दो, नाहीं तो लोला ही चलिए भाई, जान लियो। ए अम्मा, देखो कुल सामान इहे निकरा घर मा से, हाँ। अरे ई हमार हुए जानू, काहे एक्कै मेर होत नाहीं सामान का? अब बिना पूछे हमरे घर में घुस गए, हमार सामान कुल निकाल लायो। अरे चलो बकर बकर लोला हमसे ना चलाओ, हम हरवा उरवा में अपने नेल पालिश लगाए रहन कुल, हाँ, आ कुल साबुत रखे रहन, हाँ, आ दुई झोरा भर के जौन हमार कुल ले आ रहू सामान, आ साड़ी कुल ले आ रहू, कुल हम लइके आपन जाइत है, आपन जानित नाहीं का? आ दोबारा ई करम करबू ना, तो जेलवा भेजवाई देबे, जान लिहू। लाओ, इन्हन ऐसे नाई को बोली है मोटकी, लाओ फोन करी पुलिस के लगाई, आवे तो दू सोटा लगावे, तब पता चली। लाओ फोन लाओ, लाओ फोन लाओ। अम्मा रहे दो, हम ही लगाई दी फोन, लाओ पुलिस के लगाई, हम ही लगाई दी, आई तब पता चली, अभिन पता नहीं का का चोराए के रखे हिन। अरे भौजी माफ कइ दियो, माफ कइ दियो, अरे अम्मा माफ कइ दियो, दोनों जनी हमसे गलती होई गई, पुलिस उलिस ना बुलाओ, पुलिस उलिस बुला लेबू, हमारी इज्जत मिट्टी मिल जाई। अम्मा बचाई लियो, अरे हमार भौजी हमसे गलती होई गई, अब गलती नाई करब। अरे हमारी अम्मा, हमें माफ कइ दियो। इनके नौकरी वोकरी छूट गया रहा, बहुत परेशान रहन। जाए 4-5 महीना वहाँ रहन, नैहर फिर गुजारा नाई भई, यहीं आए। हम लिया तो नाई रहन कौनो सामान, दहेज पूते नहीं कहिन कि भौजी सामान कुल ले लियो, 2-4 महीना खा ही जाई। हाँ, हम इनके फुसलाव में आई गए नहीं अम्मा, हम इनके फुसलाव में आई गए ना भौजी, कुल सामान चुराई लिहन। और रसोई घर से कुल सामान चुराई लिहन। अम्मा माफ कइ दियो, अम्मा माफ कइ दियो हमें। अरे तू बिटिया रही हो, दुश्मन नाई रही हो, जो बताई हो तू हमरे मर्दे का नौकरी चला गा है, तो हमरे लोग मदद किए हुए, तार भाई भौजाई रही नाई, उनके पैसा वैसा दई का बिजनेस करवाए उठा होत या कहूँ नौकरी लगवाए उठा होत है, हैं? तोरे सबका ई करम करे के रहा, जौन तोरे लोग ई करम किए है, हैं? बताओ ले, का तोरे लोग का इज्जत रही गई? अरे अम्मा, इनके पचन ऐसन काम किए हैं कि माफी के लायक ही नाई है। हाँ, अहाई तो पहुना दामाद के नाम पे कलंक हिन, कलंक। अरे माफ कइ दो भौजी, बहुत शर्मिंदा है, बहुत शर्मिंदा है। अरे अम्मा, माफ कइ दियो, अब यस गलती नाई होई अम्मा, यस गलती नाई होई, यस गलती नाई होई, जौन गलती होई गए है, अब यस नियम नाई अपनाई। चोरी चमारी नाई, मेहनत मजदूरी कई कई अब एक एक रुपया बटोरब, लेकिन अब यस करम नाई करबे अम्मा, माफ कइ दियो। अब यस गलती नाई होई आइंदा, केहू से बताई नाई अम्मा, नाई तो हमारी इज्जत मिट्टी मिल जाई कि हम अपने नैहर में डाका डार दिहन। तोहरे लोग ऐसा करम कइ दिया कि बिटिया दामाद से ऐसे धीरे धीरे विश्वास ही उठ जाई। बताओ ले, अपने नैहर के सामान डाका डार के चोरी कई के लेके चली आई। बताओ, ये सब हुआ था, हाँ? ये सब हुआ था? चलो अम्मा, चलो, यहाँ एको मिनट रुके के जरूरत नहीं है। हाँ। हलो, कहा बा कि पेटवो जरत है, पिठियो जरत है। वह तो अपन बिटिया कोख से पैदा किए है। हलो, हई पैसा ले लो, अब बिजनेस करवाई दो अपने मर्दे के, लेकिन ये आइंदा नैहर में शकल ना दिखायु, आइंदा कब्बो हमार शकल ना देखी तहार तो दोनों परानी के। हाँ। बहुत ही एहसान तहार रही अम्मा, बहुत ही एहसान। अपने गलती का माफी हम तो जिंदगी में नहीं मांग पाए, हम नजर नहीं मिलाए पाए, लेकिन हो सकी तो माफ कर दियो अम्मा, बहुत मजबूरी पे करम किए रहन। का बहुत मजबूरी पे किए रहू? अगर हमरे लोग के बताई होती तो हमरे लोग मदद नहीं किए होते का? आ? हमरे लोग मदद नहीं किए होते कि नैहरे में राख नहीं पौतन हमरे लोग के, भसवट नहीं रहा। लेकिन तोरे लोग समझियो नहीं आपन ना, बतावा के चोरी चमार के रास्ता ज्यादा अपनाए, ज्यादा अच्छा समझियो। तो इहे होई जे चोरी चमारी कली गलत रास्ता पे पकड़ी तेकर इहे हाल होई। हाँ। ये बड़की अम्मा, बड़की अम्मा, का होई गए? हैं? काहे हल्ला मचावा है? है देखो, हम पुलिस लेके आए बाटन, हाँ, पुलिस लेके आए बाटन। हाँ, क्या हो गया? कैसे चोरी हो गई? नाम लिखाओ, लिखाओ, ले चल रहे हैं जेल में, इनको कर दे रहे हैं। करिया दहिजरक पुते कलुआ, ते गलत समय पे तोरे एंट्री हुआ था रे, हाँ? तो का हम कहे ना पुलिस लेके आओ, हाँ? पुलिस लेके आओ। नहीं इंस्पेक्टर साहब, कौनो बात नहीं है, कौनो बात नहीं है, घर के मैटर होय, ई घर में उ सब सुलझाई ली है, एमे कौनो उ नहीं है। साहब, गलती होइ गई, कलुआ की तरफ से माफी मांगी थे आपके बलाइस, लेकिन ऐसन कौनो बात नहीं है। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। का ये बड़की अम्मा, हाँ? भलाई जमाना नाई बाटे है दुनिया में। हाँ, हम तो लइके पुलिस चलाएन, हाँ, कि हल्ला मचा बा बड़की अम्मा के कुल गहनी गहना चोराए उठा, हाँ? हम तो तोहार जोन है मदद किहन, आ तू हमें दोष बनाई दिहू, हाँ? बताओ हाल, हाँ? आजकल के भैया भलाई जमाना नाई बाटे। ए पुलिस भैया, पुलिस भैया, ऐसन करो, हाँ, जाओ, अब जहिया हकीकत में जरूरत पड़ी ना, तहिया हम बताइए कल्लू के, तो कल्लू लाख नहीं सुनी है। हाँ, हम तो लई आए कि चलो बड़की अम्मा के मदद हो जाए, हाँ, ताकि ई घटना बार बार ना हुए। अब बताओ हाल, हम ही दोष दे दीन। कल्लू, तुम पुलिस को क्या समझ रखे हो? इतना फालतू समझ रखे हो क्या? हाँ? क्यों फोन कर दिया जब कोई ऐसी बात नहीं थी? हाँ? घर में सब आपस की बात थी, तो तुम आए थे बातचीत बढ़ाने। तुमको कोई जो है पैसा वैसा मिलना था क्या? दलाली करना चाह रहे थे तुम? हाँ? दोबारा मेरे पास फोन मत करना इस तरह से। अब तुम्हारे फोन करने पे तो हम जीवन में नहीं आएंगे। अरे, अरे साहब, तू तनिका रिसियाओ ना, हाँ। तोहार आवे जाए के ना, जौन गाड़ी के तेल पेट्रोल बा, ओका हम दिया देई थे, काहे तू परेशान हो, हाँ? तनिको टेंशन ना लियो साहब, हाँ। अरे, ऐसा ना करो कि हमरे फोन करे तू ना आओ, पूरा गौवा जानत है, हाँ, कि कल्लू के एक फोन पे पूरा थाना हाजिर रहत है। तू टेंशन ना लियो साहब, हाँ। तोरे गाड़ी के जौन पेट्रोल खर्चा बाटे, चाय पानी कुल अब्बा हम दिया देई थे, टेंशन ना लियो तनिको भाई। ए बड़की माँ, बड़की माँ, अरे साहब आए बाटिन, तनका तेल पेट्रोल गाड़ी के खर्चा दे दो, हाँ, हाँ, ताकि दोबारा फोन करे पे आए सके। हाँ, आज तो घर घर के बात रहा, और कहूँ बहरे के बात होता कि चोरी लुका डाका डाल दी, तब बताओ, तब वैसे में पुलिस ना आई तो का हुई? तो यह नाते तनका कल्लू के इज्जतिया बनाई दियो। बड़की अम्मा ना 500 रुपया दे दो, हाँ, और साहब चला जइहैं, हाँ, तेल पेट्रोल और राही खर्चा बेचारे के लागी है ना, तो ओका कुल दे दो, हाँ, और ताकि कल्लू के इज्जत बना रहे, कब्बो मान लो सही सही आवश्यकता लाग जाई, तो फोन करब तो ये फोने थाना हाजिर हो जाता कल्लू के फोन करे पे, जनते हो तू। ऐसा है कल्लू ना, अपने जेबी से पैसा दियो, हाँ, काहे से ना हम बुलाए है और ना हम दिया भाई, इतना तू बड़की अम्मा कहा था ना हमारे बेटवा हो, तो इतना तू अपने लग से दे दियो और कहा लो। अरे ऐसा है साहब ना, बड़की अम्मा बतियाने, हाँ, यह समैया उनके लगा बाय नहीं, हाँ, और तनिको तू परेशान ना हो साहब, हाँ, आइब हम थनवा में चाय पानी नाश्ता हम कुल कराए देब, हाँ, कल्लू के जुबान होए साहब, हाँ, कल्लू जानते हो कबो झूठ ना बोलती। तुम क्या समझ रखे हो, हाँ? हम 10, 20, 50, 100, 200 में जो है बिक जाने वाले पुलिस हैं क्या? हाँ? क्या समझ रखे हो? तुम्हारे चाय पानी के लिए तरसते हैं? सरकार हमको देती है, समझे? तनख्वाह देती है। हम तुम्हारा पैसा लेने आए हैं क्या? बस हमको ये गुस्सा लग रही है कि तुम पुलिस को फालतू समझते हो, झूठ फूर फोन करके हमको बुला लिए हो। ये आइंदा से दोबारा ना हो, हाँ, नहीं तुम्हारे गांव में हम कभी आएंगे नहीं, एक चीज जान लेना। और तुम जो है इधर उधर केवल लुखाई करते रहते हो। जब होगा तब तुम फोन मिला लोगे 100 नंबर पे। क्या समझ रखे हो? पुलिस को फालतू समझ रखे हो? अरे साहब, भड़को ना, हाँ, भड़को ना, समझो तो ना साहब। अरे कल्लू के नाव बहुत ऊपर बा, हाँ, एसपी, डीआईजी के ना जानत है कल्लू के। सारे साहब, थोड़ा इज्जत से बतियाओ, यहाँ हमार गांव बा और पड़ोसी हैं, घर घराना बा, हाँ, तनका सभ्यता से बात करो, पढ़े लिखे लोग ऐसा बात नहीं करते हैं साहब। ऐसा है, ज्यादा बकवास करोगे ना कल्लू, तो अभी तुमको उठा ले जाऊंगा, हाँ, और तुमको थाने में डाल दूंगा और 10 लाठी मारूंगा, दिमाग तुम्हारा सही हो जाएगा। अरे साहब, भड़को ना, हाँ, अब जावा जा रहे, हम कहे तो हैं ना थनवा में आई। अच्छा ठीक है, ठीक है, चल रहे हैं, और कोई घटना घटने ना पाए, ये जान लो, नहीं तो हम एक एक को सबको पकड़ के जेल में डाल देंगे। अरे बुआ, नाक काट दिहू, हाँ? नाक काट दिहू, घर ही डाका डाल दिहू, पैसा चोराई दिहू, गहना चोराई लिहू। बताओ, तुम्हें यस करे के चाही भला, हाँ? पुलिस वाला भी आए, हाँ? तो बताओ हमार कितनी बड़ी बेइज्जती, हाँ? पूरे थाने पे, पूरे जवार में हमार नाव बा कल्लू सेठ, कल्लू सेठ सब कहत है, और तू जौन है ऐसन काम किहू है। बताओ बुआ, कुछ बोलबे नहीं करत हू, काहे आखिर तू यस काहे करे नौबत आई गए कि तू घर ही डाका डालू? अरे भैया, मजबूरी के नाम महात्मा गांधी होत है, मजबूरी पड़ा याने ऐसन होई गई, लेकिन अब नाई होई। हाँ। अरे ये कलुआ, आपन ते भुलाई गए का? हाँ, आहे बुआ कहे, आज तोनन के मिली बाजी, काहे ते नाई चोरौते का? हाँ, अपने घर में एक्को गेहूं और धान कुल बचा नाई पावत, लइ जा, लइ जा, बेच देते ते दूसरे के शिक्षा दिए थे। पहिले ते आपन सुधर जाओ, हाँ, और नाई तो ऐसे होई, ऐसे तो एक दिन हाल होई, हाँ, समाज में इज्जत जौन है, इज्जत नाई रह जाई। अरे का दादी, तू तो हमरे ही पीछे लग गयू, हमरे इज्जत उतारे पे लपटी आई गए बाटू। हाँ, चाहतू कि देही पर के यक्को कपड़ा ना रहे। हाँ, अरे तो भाई बहन, हाँ, का कही जाए? भाई बहन, हमें समझ में आवत बा ना कि अब यहाँ से निकल लेके चाही। हाँ, यहाँ से निकल लेके चाही, नहीं पता चली कल्लू नंगा हो जाइए। अब घर भर मिल के ना कल्लू के नंगा कर दिए। हाँ, तो भैया एक शरीर कोनो कपड़ा हमरे रह ना जाए, सब जनी हमारी इज्जत उतार दिए। तो यही भलाई है, यहाँ से खसक ली। और भाई बहन, वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बताओ और लाइक करके जरूर बताओ और कमेंट करब तो कतई ना भुलाओ। और जौन चैनल हमार ना सब्सक्राइब किए हुए जाए लोग भाई बहन, तो सब्सक्राइब कर दो, तब आपके एक से एक, एक से एक मस्त वीडियो आपके देखे के मिली और आपके ज्ञान बढ़ी। तो भाई बहन, हमार वीडियो जौन है सब्सक्राइब करब बिल्कुल ना भुलाओ। हाँ, सब्सक्राइब करके, लाइक करके, कमेंट कर दियो और शेयर करब भी ना भुलाओ भाई बहन। तो आपको जैसा वीडियो लगे भाई बहन, तो वैसा कमेंट कीजिएगा, जरूर कीजिएगा भाई बहन। तो भैया बहन और बहनी दीदी लोगन, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है कि अगर कहूँ गलत अगर फंस गए हैं ना आप, तो सही रास्ता चुने, आपन मजदूरी करें, मेहनत करके पैसा कमाए, ऐसा चोरी चमारी। और नहीं तो जैसे हमरे नंद नंदोई के हाल भई, समाज में मूड़ी ना उठावे लायक है, वैसे सबके होई। तो भाई बहन, हमरे चैनल का नाम सोशल क्लब है, हम सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावें। हमरे वीडियो कमेंट करके जरूर बताइए वीडियो कैसन लगा, और अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए और शेयर जरूर करिए। तो भाई बहन, सही है, हम अपने नैहरे चोरी किहन, कितना गंदा काम किहन। हमें मेहनत मजदूरी वाला हमें सीखे उ करे के रहा है, रास्ता अपनावे के रहा, लेकिन हम चोरी कई, हम वो दूसरे के सिखावे में आई गए। हाँ, हम कहा थिन पति परमेश्वर हुआ थिन, लेकिन हमरे तो लटेश्वर निकलिन। हाँ, इन्हीं कहिन कि चोराई लो, नहीं, यही नाते केहू के बात में ना आवे के चाही। अब हमार महतारी हमें कहिस ना कि कभो आइंदा नैहर में मुँह न देखाओ, हम नैहर के चली गए, ना घर के रह गए, ना घाट के रह गए। तो भाई बहन, वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताइए और लाइक करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। तो भाई बहिन लोगन, हमार गलती है, कहा थिन पति हुआ थिन रक्षक, लेकिन हम भक्षक निकल गए। हम अपने पति का गलत राय दिहन, गलत रास्ता पे लइके गए। हमें तो अपने पत्नी का और ई कुल मना करे के रहा, लेकिन हम मजबूर किहन कि ई कुल कर्म करो। तो भाई बहिन, हम एकरे लिए बहुत पछतावा है, हमें बहुत पछतावा है, हम पछतावा जरूर करब। तो भाई बहिन, वीडियो कैसन लगा, कमेंट करके जरूर बताइए और लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। भाई बहिन, बहिनी दीदी लोगन सभे कहा थिन कि सास पतोह का अपना खाली नफरत करत हिन, लेकिन अइसन कौनो बात नाहीं है। अगर बिटिया गलत रही तो बिटिया के साथ ना दे जाई, पतोह गलत रही तो पतोह के साथ ना दे जाई। और यह वीडियो में हम अपना देखाएन कि अगर बिटिया सही है तो बिटिया के साथ दे जाई, पतोह अगर सही है तो पतोह के साथ खड़ी रहा। तो भाई बहिन, वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बतइहें और लाइक भी करिहें, शेयर भी करिहें। और हमरे चैनल का नाम सोशल क्लब है और हाथ जोड़ के विनती करी थी कि आप लोग हमारा सपोर्ट करें और हमरे चैनल के आगे बढ़ावें। और भाई बहिन, हमारा वीडियो देखे के लिए धन्यवाद।